बतावा रे दादा, एतना गर्मी, बाप रे बाप, घरा में एक्को मिनट ना रहाइस नाई बा, बर्दाश्त नाई होत बाटे। बहरवा काव कहे, तनिको भर एक्को पाती डोलत नाई बा कि हाँ, तनिको भर बहरिया चल जाए और शरीरिया कहिया थोड़े के आराम मिले। अरे जिज्जी, तुमसे काव कही हम, 5 मिनट जाए गए वही घर में बैठ काव गए, ऐसा कौनो अंग नाई रहा कि जौने अंग से पसीना न चुए हमरे। काव कही दादा रे दादा, कान काहे अब की दई उतना अति करे बाटे, देखत हो कौन मेर के गर्मी करता है। सही कहत बाटी जिज्जी, सही कहत हो। इतना गर्मी महिया राती में आदमी सोत रही और लाइट चली जाए तो लाइनमैन सबसे बड़ा गद्दारी करत है अपने के साथे का जान ले, सबसे बड़ा गद्दारी करत है लाइनमैन। अरे बहिनी लोग, सबसे बड़ा दिक्कत तो अपने ही सबके बाटे। इतना कुल्ले गर्मी होत बा, ऊपर से इतना कुल्ले कपड़ा लपेटे रहा, मने बताओ, साड़ी, साया, ब्लाउज, दुनिया भर के कपड़ा, काव कहे, गर्मियाँ तो औरू डबल होइ जात है, कुल लादे रहा जात है जौन अपने सब। अरे तो का करबू जिज्जी, उ कुल तो अपन शौक सिंगार हुए, ना पहिनबू तो उघारे घूमबू ओइसे। भले इतना गर्मी होत बाटे, कौनो ना कौनो मेर से तो बर्दाश्त करे के पड़ी। अरे जिज्जी, तनी सा वनका ही सोचो कि जेकरे घरे गैस न होई या गैस खतम होई गई होई, चूल्हा पे खाना बनावे के पड़त होई, उनके का हाल होत होई। अबहीं ई तो ट्रेलर है, ट्रेलर। पिक्चर तो भाई जिज्जी बाकी बाटे। सुनित बाटे 9 दिन तक इतना विकट गर्मी पड़ी, इतना विकट गर्मी पड़ी कि ओकर कौनो जवाब नहीं। तो 9 दिन तक ही पृथ्वी के एकदम नजदीक रहत है सूर्य, सुनित बाटे, और बहुते विकट गर्मी हुई, बहुते विकट। अरे ए जिज्जी, हमरे पास एक उपाय है, रतिया महिया घरा भर ठंड रही, एकदम से ना पूरा ठंड है फ्रिज खानी। अरे तो कवन उपाय बा बच्ची, कवन उपाय बा? उगलो तनी समरवा, हमहू देखी का उपाय है, बताओ तो जानी तो। अरे ए जिज्जी, हम इहे काकरेन छता पर लइके जाए कहिया ई पैरा दिए फैलाई ये पाती, और ओकरे बाद 50-60 बाल्टी पानी वही छता पहिया छोड़े, और अपन भीग कहिया आराम से ठंड रही, जानियो, और सोए वहिया बड़ा मजा आई जब ठंड रही, ठंड ठंड लागी तो। अरे हाँ हाँ भौजी, नहीं के पैरा ई दादा तोहरे लाए के गाछ के गए बाटे घरा ना कि वह लेके चला छता पहिया छीट के पानी मार दिया जाए। अरे जब धनवा कटत रहा तो सबके हाथे में मेहंदी लाग रहा तो लगाई जिन कंपाइन खेते महिया। ओकरे बाद ऊपर से ना जब गन्ना छिल जात रहा तो केहू के भसोटा में रहा कि खेते में चली जाए, चला जाए, दुई पूरी पाती अपन दुई बोझ पाती बांध लावे। तो आज पतिया काम लागत बाटे तो बड़ा सबका शौक लाग बाटे कि हाँ। अरे का हो चटकीला बहिनी यार, कैसे हमरे घर की ओर ऊपर आए पड़ी बाटे तू? आय, कौनो काम काज रहा का? आज ऐसा लागत बाटे सूरज भगवानी दूसरे तरफ से उगी आए हैं। अरे का बताई हो मोटका बहिनी, इतना गर्मी होत बा, इतना गर्मी होत बा कि हम जीव निकरा जात बाटे, परेशान होई के बाटे एकदम से। मार पसीना के, मार पसीना के एकदम से ना खाली खाली चुअत है, कपड़ा उपड़ा कुल भीग गवा बाटे एकदम से। कहाँ जाए, कौनी हुआ जाए, कुछ एकदम समझिन नहीं आवत बाटे। अरे बच्ची, वही गर्मिये ले तो सभई परेशान बाटे। काव कही तुमसे, यहाँ खाना पीना नाई खाई जात ना, खाए बैठो, पता लागत है कि पसीना चुअत है खाना में हियाँ। देख कहिया वैसे मना हट जात है, भाग जाओ उठ के। काव कही तुमसे। अरे सुनित बा, गौवा जौरा वाले कहत बाटे कि अबहीं 9 दिन तक और गर्मी पड़ी। ई तो अबहीं कुछ नाई हुए, सूरज पृथ्वी के सबसे नजदीक रही, तो इतना गर्मी लागी, इतना गर्मी लागी कि काव बतावा, एकदम सब परेशान हो जात बाटे। कैसे 9 दिन बीती दादा हो दादा। हम तो का बताई, उत्तर प्रदेश में अलर्ट जारी होई गवा सुनित बाटे, 11 से लेके 3 बजे भर के बाहर नहीं निकल सकत हैं। कुछ जिला में हियाँ 124 धारा लाग गवा है, इकट्ठा खड़ा नहीं हो सकत है। पता नहीं का निकाल रामो राम, इतना गर्मी अब की होत बाटे। पिछले साल इतना गर्मी नहीं होत रहा जिज्जी। अरे जिज्जी, एक बात एका सोचो कि जेकरे शादी ब्याह ऐसा पड़ जाई और क्या मेकअप वेकअप करे रही है दवाई कहिया, तब पता लगी जयमलवा पर जात भरे ही मेकअपवा उनके मुँह से लेके निचवा गोड़वा पहिया आई जाई। सही कहत ही हो दखिनहा, सही कहत बाटी। मने बताओ, शादी बियाह में यहाँ जयमाले पहिया दुल्हन के कितना दबाए का मेकअप होत है एकदम से ना। दुनिया भर के पुट्टी पोतत है मुँहा पर, जान परत है, कितना कुल्ले काव लगावत है। और इतना कुल्ले गर्मी हुआ तो पसीना उसीना होई, पता लागी जयमलवा पर ये दुल्हवा छोड़ जयमलवा भाग जाई। अरे मोटिका बहिनी, तुसे काव कही, रोडवा सड़किया पहिया लू चलत है लू। कलिया गए रहन बभनान बाजारी हम, दोपहरवा महिया उहे 12-1 बजे हम काव कही लौटन वहाँ से, हालत खराब होई गई इतने दूर महिया एकदम से काव कही तुमसे बहिनी हम। यह मना कहा कि अब यहीं उतर जाई, यहाँ से अब जाई वाई ना, कहूँ पेड़ मिल जाए छाँव बैठी। अरे बच्ची, बैरिया चलत तो है, लेकिन ऐसा लागत है जैसे रोडवा पहिया आग बहात है, आग। जैसे पनिया नहीं बहात है, वैसे बैरिया से तो आग बहात है, जौन नियर लागत है, जैसे काव कहे तुमसे। और बताओ, बूढ़ा नाई देखात बाटी, कौनी ओर गए बाटी, कहाँ गए हैं? घरा नाई हैं का? इतने गर्मी में मनहु कहिया पैर नाई रुकत है, आपन चल देती यहाँ वहाँ। ए बहिनी, तू जेकर बात करत बाटी, उनका अगर जो खाना ना खाए के होए, तो एक्को मिनट का पैठारी ना लागे घरा, उनके गोड़वा ना रुके। दिन भर चलते रहत ही, पता नाई का निकाय बुढ़ौती मैया पावत ही। इतने गर्मी बाटे तबो। अरे अम्मा, कहिया बात ना करो, उनके तो घर एक्को मिनट मन न लागत है। अपने सखी सहेली जितने मिल भेटाई लिए उतने बहुतै सही बाटे, हो सके ई गर्मिया पारे न करे हुए। सही बात कहत बाटी बहिनी, सही बात कहत हो। ई गर्मी अच्छे अच्छे कहिया लई डूबत बाटे और बूढ़ बुजुर्ग पुरनिया आदमी कहिया तो बतिया अलग बाटे। मने बताओ, सुनित बाटे कि चलत चलत एसी दगि जात है, इतना गर्मी बाटे। ट्रांसफार्मर पहिया कूलर लगा बाटे, ठंडुआई जात है कूलर लगा लगाए। मने बताओ। अरे का करबू बहिनी, ई कुल समझ लेव कलयुग कहिया अत्याचार हुए, पापा हुए, तबे भगवान यही कहिया ई करत है, का करबो? का कह सकत बाटी बहिनी, कौनो में अपना हाथ गोड़ मूड़ जोड़ कहिया आपन गुजर बसर करही पड़ी, चाहे गर्मी हो चाहे ठंडी हो। ठंडियो अब की बड़ी जबरदस्त पड़ी रही और गर्मियो वैसे की बड़ी जबरदस्त पड़त बाटे। बरखा देखो अब कौन मेर आवत, नरक ना हो जाए तो ताजुब का बाटे, जौन मेर कहिया है। तो भैया बाबू बहिनी, आप लोग के गर्मी कितना लागत है? हमहू के सवाल पूछित बाटे, गर्मी है तो गर्मी ना लागी? तो गर्मी आप लोग के यहाँ कैसन है, का माहौल है, आप लोग बतावा जाए वीडियो देख के कमेंट करके। अगर जो अच्छा लगा हुए तो भी चैनल को सब्सक्राइब कर दिया जाए, बेल आइकन का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाली तो आप लोग सबसे पहले देख सको। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद।